हाय रे बाप, ई कवन आइटम देखित है? आय, ई तो फुलगेनवा हुआ है। अरे, लेकिन कहाँ जात बाय? ई कलुआ दहिजरा का पूत, जैसे कहूँ चलो तैसे आगा काट देत है बिलरियन की नाई। अरे खाई जहर मर जाब हे ललमुनिया के माई, अरे खाई जहर मर जाइब हे ललमुनिया के माई, तू चली जाबू नैहार, हम चला जाइब ससुरार, ये ललमुनिया के माई, खाई जहर मर जाब हे ललमुनिया के माई। कल्लू, हम्मे देख के गाना गइबो ना तो अच्छे से तुहे कुटवाइ देब, तोरे अम्मा जाके कहि देब। अब अच्छे से कुटवाइ तुहे, जान गयो, हाँ नाई तो हाँ। जाओ, जाओ। जाओ, जाओ, तू ही लागे कहि दियो हमरे अम्मा से, जाओ, जाओ कहि दियो। और ई गाना हो तब गाई थे, तुहे देख के नाई हम गाई थे, जानियो। मान ली थे ई गाना हुए, तो जब तू हमें देखत हो तबे तोहरे गाना आवत है, बस तोहरे गाना नाई निकरत है, करे ठऊ। नहीं, नहीं, एक बात तू हमें बताओ, तू ललमुनिया के माई हो? मने हम तुहे केहू के माई देखाए परी थे? तब तू चिढ़ियो काहे? तब तुहे हमही देख के गनवा याद आवे चाही। फुलगेना, तू हम्मे बहुत मोहात हियो ना, यही के नाते तुहे देख के हम गाना गाई थे। अरे तोहार मुँहे है बड़ा मोहाए लायक, तुहे देख के सब मोहाई। करिया भूत यस है भुजाए टाया से। हाँ, हाँ, हम जानित है, जब गायन है ना गनवा कि खाई जहर मरी जावे ललमुनिया के माई, तबे तुहे तकलीफ भा है, एकरे पहिले नाई तुहे तकलीफ भय रहा। हम्मे कौनो तकलीफ नाई है, चाहे तू अब्बे यही लागे जाए के मरी जाओ, हम्मे कौनो फर्क नाई पड़त बा, जानियो। अरे तो हम मरी तो जाई, लेकिन तोहरे माई ना हमरे जैसन दामाद कहूँ हेरे नाई पइहैं ना, दिया लेके हेरिहैं तो नाई पइहैं, जानियो। तो वनहु पछतइहैं। अच्छा, एक कल्लू सुन लियो, भाग जाओ हमरे सामने से, भाग जाओ, भाग जाओ ना, अब्बे इहे सरपतिया फेंक फेंक मारब तुहे, जान लियो। हम्मे कवन, तुहे फेंके को तो फेंक दियो, फेंक फेंक मारो, हम यही खड़ा रहबे, बटुअर के लेके चला जाब अपने घरे, एक जून के हमार तरकारी होइ जाई। फुलगेना चली अपने घरे, तू यहीं मरो और चाहे धंसाओ। हाँ, तो तू चली अपने घरे, तो कल्लुओ चली ना अपने जुगाड़ में, 10 रुपये के जुगाड़ करे, जानी 10-20 रुपये के जुगाड़े होई, चली थे हमहूँ अब। कहे के नाई चाही ललका बहिनी, हमरे पतुआहा ही ना, वह दाल भात रोटी सब्जी बनावत बनावत घुसरे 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 उन्हें 4-5 घंटा लाग जात है। आ जाओ हमार बड़की जिज्जी, बहुत जनी से काम सयार नाई धरत है। ऐसे हमरे छोटकी देवरान हैं, जब वन्हें खाना बनावे कहि दिया, अरे तो रोहा रोहट मार पीट और खाना केहू के टाइम से मिल नाई सकत, और मार के तबाही मच जाई घरे। अब जान ले ललका बहिनी, सबेरे उठेन है, बर्तन धोएन, चौका लगाएन, अब ओकरे में भैंस भिड़ाएन, और गोबर काछन, हौदी उलचन, अब ओकरे बाद में चन्नी मोहारा बहारेन, और नहाई के पूजा कई के देखो चाय चढ़ाए बाटी, अब भैया कलंग चाउर धई दियब, एक ओर दाल धई दियब, और सब्जी बनाई के और रोटी बनाई के धई दियब। और हमरे झिनकू के दुलहिन है, वह सुबेरे उठिहैं, बुरुस मंजन करिहैं और नहइहैं और लड़िका के तेल लगइहैं और तेल लगाए के बाद में तब जाए के अइहैं चाय पिए अइहैं। या बड़की अम्मा, हाय देखो हम तोहे कत्ती काव लइके आएन हैं। अरे मोरी मैया, ई तोकरे कहाँ कटहर पाक रहा रे कलुआ? और कहाँ से लाए है तैं? मामा के घर से आ है, मामा के घर से आ है। बड़की अम्मा, ढेर कुले कटहर, बहुत कटहर आ है मामा के यहाँ से। अरे, ई कहिया आ है कल्लू? ललका काकी, एक हफ्ता होइ गया है। अच्छा, जवन खायो तवन खायो, जवन खाए पायो और जवन बची गए, उ सोचो लाओ चली बड़की अम्मा के यहाँ दे आई और सबके यहाँ दे आई। अरे दखिनाहा कम नाई चापटर ही, बहुत चापटर ही। अरे वह कहियो बताई नाई, अरे वह यतना छिपावत ही। नाही ललका काकी, चापटर नाई ही हमरे मम्मी। अपने मम्मी से कहेन ललका काकी कि इतना दिन बाद काहे, तब कहत ही मम्मी हमार दिमाग ना ज्यादा खराब करो, जानियो। तोहार बड़की अम्मा तो झिनकू के बियहवा के जो लड्डुइया खराब होत रहा, तब वनहू तो बटाए दिहे रही, दई आए रही। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, मने बताओ, हम कुल लड्डुइयो बाँट दिहन, और हो हमरे थोरइयो करत बाटी। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, जा बड़की जिज्जी, तुहू एकरे कलुआ के बात के विश्वास करत हू, हम अइसन कुछ नाई कहन है मोर बड़की जिज्जी। और ई दहिजरा का पूत आइ के कुल यहर वहर के बझाइ दियत है कुल ओर से। रहइ दे, रहइ दे दखिनहा, अब बात ना बनाओ, जानियो, अब बात ना बनाओ, तुहू कम नाई है, तुहू चलते फिरता पुर्जा है। हाय रे हमार बड़की जिज्जी, कहे के नाई चाही ना। लड्डुइया धरा रहि गए, आ ई कलुआ दहिजरा का पूत हफ्ता भर बाद खाइस, तब कहत है पुन्नाही नहीं आवत बाय, तब कहत है कि बड़की अम्मा से एक दिन कहबै, तब देखो इहे मौका पाइ गए, आज दहिजरा का पूत कहि दिहिस। मम्मी देखो, हम तोहार बेइज्जती थोड़ी ना सुन सकित है। ये देखी, तो कहीं खाए से बढ़ गया है तो लाइ कटहरवा भेजवाइ दी, तो हमहू कहि दिहन, लड्डुइया सरि गया रहा तो तुहू बंटवाइ डारे रही। हाय रे मोरी मइया, हम कहन है रे, हम कहन है रे, हाँ? अब्बे तुहे यह चैलवा उठा के मारब, हाँ। अउ चाय बनाई थी, यक्को कुल्ला दिया बनाई तुहे हम पिए के, जान लियो करियऊ, करे ठऊ। बड़की अम्मा देखो, हम ई का करे कहे जाए कि मम्मी के डर के मारे कहित बाटी। नाई कहबे, तो अब्बे ये हम घरा पकड़ के लेके जइहैं और बांध के हमार कुटाई करिहैं, और कुटाई करिहैं तो बल भर कुटाई करिहैं, थोड़ बहुत नाई करती कुटाई, बहुत मारत ही विध से, एकदम कुटाई कर दियत ही हमारी है। देखियो बड़की दीदी, देखियो, देखियो, कैसे बदलत है ई रूप दहिजरा का पूत। अब बहुत हरामी होइ गा है, बहुत हरामी होइ गा है, जान लियो। ऐसे बूढ़ी बूढ़ा में आग लगाए रहत है। अरे बड़की जीजी, बूढ़ी बूढ़ा में तो जौन आग लगाउते बा, लगाउते बा, हमरे दोनों परानी ई आग लगाए देत है दहिजरा का पूत। अब बहुत हरामी होइ गा है, बहुत हरामी होइ गा बा। अरे बड़की जिज्जी और दखिनहा बहिनी, अरे उ कलुआ हुए, कलुआ हुए उ जहाँ आपन फायदा देखत है ना, तबे उ कहत है। जाने उ देखत रहा कि बड़की जिज्जी चाय वाय बनावत ही, अब्बे गुल्ला मंगइहैं, नमकीन मंगइहैं, यही के नाते तोहार बुराई कह के बताई दिहिस है। सही कहियो ललका, सही कहियो। ऐसे ही दहिजरा क पूत घर में झगड़ा बझावत होई। अबहीं तक तो नाई हमें पता रहा, लेकिन आज पता होई गई, ये ऐसे बझावत होई, ऐसे दुई परानी में झगड़ा ही करावत होई दहिजरा का पूत। तबे तब बहिनी, इनके घरे सास पतोह में झगड़ा होत करत है हरदम। अरे मोर बड़की जिज्जी, सास पतोह के तो झगड़ा होते है, ये दुई परानी हमरहू में झगड़ा कराई देत है दहिजरा का पूत। जानियो, काव कही है काव हम। हाय रे मोरी मैया, जाओ कल्लू, जाओ कल्लू, तू ऐसा है वैसन झगड़ा बझाई दियत है दोनों परानी में। अरे बड़की जिज्जी, बहुत हरामी होइ गा है, बहुत हरामी होइ गा है। जानियो, एक दिन एकर बाप फोन करत रहिन, अब फोन लेके हरदम कान का वहिन करा करत है, अब फोन नाई उठावत है, जब फोन हम उठाएन तब उल्टा सीधा बोलत रहिन और गरियावत रहिन। अब का कही कि फोनवा दिना भर लिहे रहत है, दहिजरा पूत दियते नाई है। तब कही, तब इन्हें, इनके कुटाई हुए, अब इन्हें कितना हम बचाई। देखत हो भैया, यहाँ हमार दाल नाई गले वाला बाय, यहाँ दाल नाई गली। लाओ जल्दी से कटहर पटकी और यहाँ से चलता बनी। अरे कल्लू, अरे कल्लू, तू कहियो बांध के यस कूटा जाबो, यस कूटा जाबो, तुम्हें हम ही कूटब और तब जाबो तू सोझाए, जानियो। अरे मोर बड़की जिज्जी, अरे हम तो कही थे कौनो वरहना करें, ये कौनो वरहन करें, ते इन्हें बल भर कूटो। मने ऐसे घरहूँ, कहूँ ऐसे झगड़ा, कहूँ वैसे झगड़ा, 24 घंटा एकरे दिमागे में खुराफात चलत है, 24 घंटा खुराफाते चलत है। तो ये कहियो बल भर कुटइहैं, तबे सोझइहैं।